चीज। अब तुम्हें ना हम सिखाए दे सौतेली महतारी का होत ही। समझू? का करत है? हट जा, मत बीच में नहीं, बताई देता ही। आय, बोला? छोड़। आज के बाद से जबान लड़ाबू? नहीं, छोड़ दे। जबान लड़ाबू? जबान लड़ाबू? छोड़ दे। छोड़ दो दीदी, हम कहे। तोहे कहे ना ओका छोड़ दे। तू क्या हो तू बोले वाली? के नाई होती? आज 10 दिन होइगे, मम्मी के फोन ना आए, मैंने लगा एक बात कैली, का हाल चाल बा। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। ठीक है मम्मी, नाई ससुर में कौनो दिक्कत ना है ना। हाँ, नाई ओनहू ठीक है मम्मी, जान ला बहुत अच्छा है, जितना अच्छा सोचे ना रहे ना, उससे कई गुना ज्यादा अच्छा है। हम कहे फोन ओन नाई करू और अचके हमहिन हाल चाल लइ लेई, पापा ऊपर कुल ठीक है? चला ठीक बा मम्मी, जाते बिटिया के नहवावई, हाँ, आज के हाल चाल लई बरे फोन करे। ठीक बा, रखा। का हो? हाँ हो। केकर फोन रहला? मम्मी के फोन रहन। हमरे बारे में पूछत नहीं कि नहीं? हाँ, पूछत रहिन। का कहत रहिन? कहिन दामाद बाबू कैसे हैं? हम कहे ठीक बाटेन, और कैसे हैं? लेकिन यही खातिर तोसे हम शादी केले कि अपनी खुशी खातिर नहीं, अपनी लड़की खातिर कि ताकि तू ओकर देखभाल बढ़िया से करबू। नहीं, जैसे आप चाहत हैं ना, एकदम वैसे होए। आपके बिटिया के हम आपन बिटिया समझ के रखब, कबो उनका अपने सौतेली महतारी क ऐसा एहसासे न होई देब। हाँ, तोसे यह ख्वाहिश रहे हमार कि कम से कम महसूस ना होखे देबू। नहीं, आप परेशान जिन, हम जात रहे बिटिया के नहवावई। नहवावे? हाँ। हाँ, वो समय से ओके खाना बना के टिफिन भर के स्कूले भेज देल करिया ना। अगर हम काम पर रहब, लेट फास होई, तो ओके समय से स्कूले भेज के, मतलब, देखल करिया बढ़िया से। ठीक बा, आप परेशान जिन हो, हम कहे ना, अब वो हमार बिटिया है। आवा बैठा। का बकर बकर करत हुआ? बैठा दीदी। ओ, कुछ ना। कहत है ना कि ओकर जा स्कूल वाला ड्रेसवा धोइ दे। हाँ दीदी, जाते ही धोवई, हम कहे तनी नहवाई दी बिटिया के, घाम होइगा है, ठंडी। खाया? अभी तक खाना ना खइले। दई दे, देवरे के हमरे बूझत हऊ है। नहीं, अबे ड्यूटी पर से आवता है ना। अच्छा। हाँ। देवर, एक चीज तू बहुत की है, मेहरारू बढ़िया पाई गया। हाँ, मेहरारू बहुत, हमरो सब एक बहुत सेवा करत है। न हो? हाँ। हाँ। काल इतना गोड़ दबाइन, गोड़ा ही पिराए लाग हमार। गोड़ दीदी, पिराए लगा। गोड़ दबाए है, ठिकाई बरे, पिराई बरे नाही। अरे, मतलब इतना दबाइन कि और दर्द होइ गवा। दबौते ही रह गइन, दबौते ही रह गइन, एकदम वही खुनवा ही जम गया। मतलब दबावत दबावत रह गए ना दीदी, बस ना बोलिन तो हमहू दबावत जा, रह गए। सोई जा, सोई जा। पहले का जिम ना जात रहलू, हाँ? ना हो, काहे खातिर जिम जाब? तब इनकर गोड़वा कैसे पिराए लगत? अरे, वो ढेर मसक दिहिन ना। वो तनी आपो समझे, दीदी के हाथ देखत हन, एक एक धारा का ही और हमार हाथ कितना पातर पातर पतील है। तो अरे छोटका, पारिक परवा पाई जात हूँ ना, मजा ले लेत हूँ। नाही दीदी, ऐसे कौनो बात ना है बाटे। ए, जा बजारे हो, सामान लेके आवे एक बार। का का लियावे के? जल्दी बताओ। जा, 1 किलो छिम्मी ले आया, 1 किलो आलू ले आया, और जौन कुछ। और टमाटर ले आया और रच के हमके चाउमीन ले आया। हमहू के चाउमीन तब। चाउमीन खइबू? बिटियवो के मंगाई ले चाउमीन। हाँ, वो तो जानता है ना, हमें बरे लिए ही, बिटियो बरे लिए ही। बिटियो बरे मंगावत ही खास कर। कहाँ गई, वैसे देखात नाई ने। घर में बैठी होए, मोबाइल चलावत होए। आवत है। ठीक बा, जा देखेला। मोबाइल चलावत हिन बिट्टी, मोबाइल में न बहुत भिड़िया, तू सब इतना गंदी आदत उनका लगाई दे हैं। भौजाई का सेवा करत हूँ, भौजाई आज बड़ा खुश रहनी हमारी पर। हाँ। हाँ, ऐसे ही सेवा करिए, हम जाते सर, बाजारी से सब्जी उब्जी लेके आवत ही। लेके आया सब्जी। हाँ, सब्जी जल्दी। और का का खइबू, फोन करके बता दिया, हम तो ले जात ही ना। ठीक बा। हाँ, भौजाई का हमारी ऐसे ही सेवा करल करिया ना। ठीक बा, जा, हम भी एकदम अच्छे सबके सेवा करब ना। हाँ, ऐसे ही सेवा करिया। हाँ, निबहुरू नाही तो हम इहाँ सबके सेवा पानी करे बरे थोड़ी ना आई बाटी कि चली सबके नौकरानी बन के सबके पीछे पीछे दौड़ी हम। आई यहाँ बिटिया के तरह ध्यान रख दे, जिसकी पता ही नाही। देखिया तू। A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish. का भा? ए महारानी, पढ़ के तोहे कलेक्टर बनाई का है का? दिन भर खाली पढ़ाई करबू? सर जी बोले रहन कि कॉपी लेके पढ़ लिया ABCD। जबान चलाबू, मारब चट्ट से मुँह अपना गाल तोहर लाल के झांझर होइ जाए। सर जी बोले रहन, सर जी खाली पढ़ाई के लिए बोले रहन। चलो हमरे साथ कुछ काम बा। दिन भर पढ़ाई, पढ़ाई, पढ़ाई। चला पापा के परी। बैठा। पापा के परी हऊ ना, अच्छी वाली? हाँ? अच्छा पढ़ाई करे गए ना, कलेक्टर बने गए पढ़ाई कई के? ई बर्तन के माजे, तोहर बाप एक माजे जौन ड्यूटी गवा बा कि तोहर जौन माई स्वर्गवास होई हुआ एक माजे? एक मिनट, बर्तन माजा माई थी। माजा का देखत या? अच्छे सारा बर्तन माज डालू, कहीं भी बर्तन में एक भी जूठ न रहे के चाही, समझू ना? ओकरे बाद माजे के आऊ हमरे लगे, ओकरे बाद और काम बाटे। एक ही बर्तन ना माजे का। ई कैसे सोहरावत या हाथ ना काम करता का? ऐसे ऐसे माजे जल्दी जल्दी रगड़ रगड़ के, हाथ टूट गया है तोहार, काम ना करता। कुकुर से मुँह लेहे बाटू जोन, दिन भर खाए के और खाली खेले के पढ़ाई चाही और कुछ ना है। घर के काम इनकर बाप करिहीं, जल्दी जल्दी काम सराय चाही। ए बिट्टी, जा बिटिया, तू जिन माजे। हम त सोचे तोहर महतारी बहुत अच्छी होए, लेकिन एकर असली चेहरा ना आज हमरे सामने आइ गवा है। देखत ही तोसे झाड़ू लगवावता, बर्तन मजवावता, और देवरे के हमरे पता ही ना है, वो तो चला जात हैं ड्यूटी। इनकरे ऊपर इतना भरोसा कइ गवा बा, त ऐसे करिहीं? जिन माजे बिटिया जा, तोहार खेले खाए पढ़े लिखे के उमर है ई। रहित बर्तन जिन माजा, हम माज लेबै, हाथ धोइ ले जा, जा हाथ धोइ के निकल जा। मम्मी, खाना दे दा। खाना दे दा। खाना चाही? ओ ले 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 ले, हमरे प्यारी बिटिया महारानी के भूख लगी है। जब देखा तब खाली तोहे चापे के चाही। और तोरे पास कोनो काम नाहीं बाटे? खाना, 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 दिन रात खाना। काम तोहार बाप आइ करे कि तोहार जौन महतारी मरी है, उ आइ करे? हाँ? चला झाड़ू पोछा घर में करा सीधे से, तो खाना मिले वहीं। चला। खाना खाई। का भा? ओ दीदी, हम इनका कही थी, समझाई थी कि तू पढ़ाई लिखाई करा करा, फालतू चीज में ध्यान ना देवा करा, लेकिन इनकरे बात समझ में नाहीं आवत। और डांट देई थी तो तुरंते गुस्सा जाती अपने मम्मी से। तू ऐसे करे के चाहे बिटिया? मम्मी कहिन अगर पढ़े भी ना, तू पढ़ लेवा करा, पढ़बू लिखबू, कलेक्टर बनबू, हमरो सबके नाम रोशन करबू, अपने बापो के नाम रोशन करबू, जौन तोहर माई मर गई उन्हों के नाम रोशन करबू। हाँ, ऐसे ना करे के चाही ना, आज के बाद ऐसे ना करबू। चल, हम खाना देत ही ना। नाही, हम दे देते खाना। हम दे देत ही ना। अरे दीदी, आप काहे परेशान होई, हम हई ना, हम इनकर महतारी, इनका बनाउब खियाउब, सारा काम हमार जिम्मेदारी बा ना, आप काहे परेशान होई? इतना दिन आप वैसे जिम्मेदारी इनकर ढोइनी, अब कम से कम हमें तो जिम्मेदारी तो तोहर बड़ी बहिन है ना। हाँ। आज हमें दे ले दे ना, तू जा आराम कर। नहीं दीदी, जा। हम दे देब इनका हम खाना। देत ही ना। ठीक है, खाना खाए लू अच्छे से, हाँ? पढ़ाई करू। ठीक बा, जा। जा। जा तू। हाँ, ठीक बा, जाई थी। खाना देबिन कहत रहिन? नाही कहत रहिन, केवल महारानी ये खाबू, जा झाड़ू लगाओ घरे में। जाए दे बिटिया, चला हम तोहे खाना देत ही ना। हम एक माई है, हमहू समझी थक बिटिया का होत है माया। हम देखे तोसी बर्तन मजवावत रहिन, तू चिंता जिन कर, चला आवा हम तोहे खाना देत ही, अपने हाथे से खियाउब, आवा। बिटिया, केसे पूछ के खाना खाऊ? हाँ, तोहे हम कहे रहे खाना लेबी ना? हाँ, केसे पूछ के खाऊ? तोहे बार बार मना करे ही ना, बिना हमरे इजाजत के तू हिला मत करा करा, लेकिन बात समझ में ना आवत है। ई हमरे सामने ना तोहर आंसू ना चले, जौन डकर डकर आंसू गिरावत यहाँ, समझू का? अपने बाप के ना और अपने बड़की माई के दिखाऊ आंसू, हमें दिखाऊ जरूरत ना है ना। चल हमरे साथे। खाली खान तेज बाटू, काम तोहर बाप आई करही कि तोहर माई करही? के करे काम? हम ये काम करे बरे आई है का? ये हमरे सामने ना झूठा आंसू ना दिखाऊ, समझू ना? हम ये झूठे आंसू ना पिघलाई वाली है, हम बहुत खतरनाक इंसान है। और कपड़ा के धोए? एक बाल्टी कपड़ा सुबह से भिगाए के रखा बा, के धोए? तोहर बाप धोए, जौन ड्यूटी का बा, उन्हीं बहुरा धोए। चला हमरे साथ कपड़ा धोए, चला। बैठा। ई साड़ी आराम से खूब अच्छे से धोऊ, दागी कहीं भी एको बूंद रहे के ना चाही, समझू ना? एकदम बढ़िया से चमकाए के, धोए के, सुखाए के, तब हमरे लगे आऊ लइके साड़ी, ठीक बा ना? और हमार बात याद रखू, मम्मी, बड़ी मम्मी या पापा के खबर ना लागे के चाही कि हमार मम्मी तोरे साथे इतना अत्याचार करत हिन, समझत है ना बात? ऊपर देखा, हमार मार याद है ना कैसे मारी थी? हाँ, हमेशा याद रखू। डाहिन। का भा बिट्टी? का भा? हे बिटिया, का भा? कपड़ा पछरवात है। जाए दे, तू जिन कचारा, जा। उनका ना, आज तो उनका बताइत है, कुछ ज्यादा ही होत आटई। उन्हें बियाह कइ केथा बिदा लिया आई है, बिटिया के सेवा करई बिदा ना, हीरोइन बनई बिदा थोड़ा। एक हमार देवर बाटा, उहो बुड़बक, उही के चक्कर में पागल होइ गवा बा। ओका का पता कि एकरे संगे इतना होता। बिटिया, तू काहे चुप हो? तोहे बोले चाहे ना। आज पापा अइहीं ना, कुल उन्हें बताई दिहू ना। तू जा, कपड़ा जिन धो, हम कपड़ा धोए लेबई। जा खेला। धोइ लू कपड़ा? इतना साफ साफ कपड़ा, कब से इतना साफ साफ कपड़ा तू धोए लागू महारानी? डारा पे टांगा रहा, लेके चली आए। अच्छा, डारा पे टांगा रहन? हे भगवान, कहूँ के कुछ पता तो ना चल गया? केहू बताए तो नाहीं? नहीं। कि हमार मम्मी हमरे ऊपर अत्याचार करथिन? नहीं। सही से बताए? नहीं। चल ठीक है, घरे चला, हम आवत ही। हे भगवान, हमका तो लागत है ना कुछ शंका, ऐसा कहीं ना होए कि कुछ बताए ना होए केहू से। का जनवाई चाहत हूँ? का बताऊँ अपनी बड़की मम्मी से? यही कि हमार सौतेली महतारी है नो, हमें बहुत सतावत हिन, बहुत मारत हिन, काम करवावत हिन, यही जनवाई चाहत हूँ? अगर आज के बाद कोनो बात बताऊ ना मम्मी से या अपने पापा से जबान खोलू ना, तो तोहार जबान पकड़ के ना हींच लेबई। ला, झाड़ू लगाओ, झाड़ू लगाओ, साफ सफाई अच्छे से करा। अगर कहूँ भी गंदगी रचको रह गई ना, तो पिछवाड़ा कैसे दिखावत या? सीधे सीधे ऐसे झाड़ू लगाओ, झाड़ू लगाओ, हम आवत ही। साफ सफाई हमका चाहिए एकदम, कहीं भी गंदगी ना हो चाही ना, तोहर ना हुई गलती पकड़ पकड़ पीटब। अरे बिटिया, ई का करथी? झाड़ू काहे लगावत ही, बता? तोर मम्मी आई, झाड़ू लगा ना सकत ही, तू झाड़ू लगावत ही? हाँ, चल बैठ। के करे झाड़ू लगावे के? केहू नहीं। तब हई ला, सब्जी ले जा, घर में दे के आवा तो मम्मी के। मम्मी कहाँ गई तोर? मम्मी घर में है। तोके कहले ही ना कि खाली तू पढ़े में ध्यान दा, जितना तोके पढ़े के, खाली पढ़े में ध्यान दा, काम धंधा मत करा। तोर मम्मी है ना काम धंधा करे के। आइए बाजार से। आई देखा तू बहिनी झाड़ू लगावत रहलिया, एके मने ना करे के। का हो बहिनी, बिट्टी तोहे के कह रहन झाड़ू लगावे के हमार रानी? तू अपने प्यारे प्यारे हाथ से झाड़ू लगावती, तोहे का कह रहे हैं? तू अपन किताब लू, आराम से जाऊ, खटिया बिछाए के पढ़ू, तोहे जौन चीज की कमी हो, तोहर मम्मी है ना, तोहे इतना काम करे के का जरूरत है बिटिया? ये सब फालतू काम करती है ना, का जनवावे चाहत हो कि तोहर मम्मी अच्छी ना है? बतावा, तोहे इतना अच्छा मानी थी, जानी थी, तोहे हर चीज करी थी तोरे लिए, आखिर उतना दूर से हम तोहरे लिए तो आई है शादी कई के। तो समझावा, देखा तोहर मम्मी, तोहर चाची तोहर सेवा करत ही इतना बढ़िया से, तू झाड़ू लगावत हो। बताओ, तोके हम कहले ना खाली तू पढ़े में ध्यान दा, जितना तोके पढ़ाई लिखाई में पैसा लगी कुल हम लिया के दे। हाँ, पूछ ले यहाँ पे मैं इनका कितना ध्यान देई थी। हाँ, सुबेरे 4 बजे से इनका उठा दी, बिटिया पढ़ा कर, तू खाली पढ़े ध्यान दा। तोहे आईएएस, कलेक्टर, पीसीएस बने का जौन भी, तू अपने सिर्फ लक्ष्य पे ध्यान दा बिटिया, समझत या ना हमार बात? बतावा, तोहर मम्मी तोके छोड़ के चल गई नी, तो हमसे कहले रहनी कि हमर लड़की के तनको दुख ना होखे के चाही। ओकरी तोहरी खातिर हम दूसर बियाह क के लेके आनी कि तोहर सेवा पानी करी, आ तू बतावा काम धंधा करत हू, बतावा। हाँ बिटिया, तो तोरन खातिर तो हम आई ही ना। एक मम्मी गई समझे, एक मम्मी पाई गयो। हमार लाडली, तुम्हें इतनी अच्छी मम्मी मिली ही का? हाँ? ना मिली ही? खाना ना खैलू, खाना खैला कि ना? हाँ, खाना वाना हो गई। खाना खैलू बहिनी? खाना वाना खा ली। हाँ, काम धंधा करिया, लेकिन पढ़ाई पे बहुत ज्यादा ध्यान दिया, बहुत कम काम धंधा मत करिया हो। वही चीज हम इनका समझाई थी कि तू काम पे ध्यान जिन देवा कर, मम्मी के थबरे हैं, तोहार बड़की मम्मी हैं, मम्मी हैं, हम सब मिलजुल के काम कर लेते, इनका का जरूरत है, लाडली हैं एक ही घरे में। तब? रुक, हम तेरे लिए पानी लेके आते रानी, ठीक है? तब अब काम धंधा से ज्यादा पढ़ाई लिखाई पे ध्यान दिया ना। का हो भौजी? हे देवर, देखा तू, बहिनी है, झाड़ू मारत लिया तो बहिनी कने काम धंधा नत करा, तोहर चाची है, मम्मी है, काम धंधा पहले हमारे के बात सुन, कहत है ना, तोहार मेहररुआ ठीक नाई बा। ठीक नाई बा? हाँ। का भाई? बिट्टी के मारत रही, सबेरे देखे हम बर्तन मजवावत रही, हमका देखा नाई जाता। नाई भौजी, ऐसन मत कहा, बहुत बढ़िया है। देखा तू अब्बे जब बैठ के कहत रहली काम धंधा मत करना बहिनी, कहत रहली ना। देखा? पूछा बिट्टी, बताओ। मारत रहनी है और बर्तन मजवावत रहनी, झाड़ू मरवावत रहनी। मारत रहले तोके, बर्तन मजवावत रहलिया, झाड़ुआ तो उहे मरुआत रहे, झाड़ू मरुआत रहे तोसे, तो हमसे काहे ना बतैलू, बतावा? बोलन बतउबू तो बहुत मारब। अच्छे, कहले रहे कि बतैबू तो मारब, आ तू भौजी आज हमके बताओ तू। देवर, जब हम जानब तबन बतउबै। तोहरे सामने खाली उ एकदम सिधवा बनी हइन बस, पीठ पीछे नागिन हइन, नागिन। देवर, हमारे एक बात ध्यान से सुना। बोला। इनकर महतारी चली गई, लेकिन हम नाहीं चाहती कि एकरे ऊपर अत्याचार होए बेचारी के। यही खातिर हम शादी करके लेके आनी कि हमरी लड़की के कम से कम बढ़िया सेवा पानी हो जाए। बताओ, अत्याचार करत हिय, हमके मालूमे ना, हमरे पीठ पीछे वार करत हिय बहिनी, बतैलू ना हमसे। ए बिट्टी, सही सही बताओ, तोका मारे रहिन ना? देखा देवर, अगर तोहे हमरे बाते विश्वास नाई बा, त एक काम करा, तू ना झूठ बोल दा कि हम जात हई ऑफिस, ठीक? ओकरे बाद तू जिन जा। हाँ। देखा कैसन एकरे ऊपर अत्याचार करत हिन। ओकरे बाद दूध के दूध, पानी के पानी हो जाए। ठीक कह तू भौजी। हाँ। तो चला तो। हाँ, झूठ बोल दिए कि हम ऑफिस जाता ही। हाँ, चला। हाँ, आओ। चल बहिनी, चल। आओ तू बिट्टी। वाह, इही ऐशो आराम बिना तो हम ए घरे में बियाह करे हे। का सोफा हई, एकदम गुलगुल, जैसे पटना झूला। वाह, कितना सुंदर फ्लावर है। एन्हे सबके का लागत हे कि एनकरे बिटिया के सेवा पानी करे बिना हम ए घरे में आई हई? एन्हे सबके ना पता कि खाली हम ऐशो आराम और पैसा बरे आई हई। चला, कम से कम थोड़ा हम आराम तो फरमाई लेई। फोन हमार स्विच ऑफ है, नाहीं तो आराम से फोन चलावत की बेड पे कूदत रहित। थोड़ा सोई ली। हे मम्मी, हे मम्मी, हमार किताबिया कहाँ रखू, जौन दिन छीने रहो? तुहें कितना बार मना करे है, हम सोवत जब रहवा करी तो डिस्टर्ब करे के लिए ना आवा करा, बात समझ में ना आई आवत? और तोहर हिम्मत कैसे भई सोफा बैठे को? तोहर हिम्मत कैसे भई सोफा बैठे के? हाँ, तोहरे बाप के सोफा है? जब मन चाहबू तब बैठ जाबू? तुहें बार बार मना करे ही ना, डिस्टर्ब करे हमें जिन आवा करा। ई बात अपने भेजा में घुसाई ल्या, कब घुसे तोरे भेजा में। बदतमीज नहीं तो। कौन सी किताब? का करू पढ़ के किताब? काम धाम के करे? घर में जितना काम है, जा बटोर के सारा काम कर डाला, ओकरे बाद आऊ। अब दोबारा सोए में डिस्टर्ब ना करू हमरे। बदतमीज नहीं तो। इतना अच्छा नींद लगी रही ही, इतना बढ़िया चीज, ऐशो आराम पाए कि नींद इतनी अच्छी लग गई, कुछ समझे ना आवत रहा। आए के ना हमें डिस्टर्ब कर देस। यही घर में ना एक काल यह है, हमें हर हमेशा परेशान करत है। यही के लागत है कोनो जुगाड़ करे के पड़ी। आपन मड़हा छोड़ के तही बिना तो आए रहे हम ऐशो आराम बिना, लेकिन ई लागत है ना, ई कुल हमें ऐशो आराम ना ले ही ना दे। एक तो हम छोड़ब ना, आगे आगे देखा होत है का। भौजी कहत रहन, ये साथ सही है कि इन्हें गलत है, एक परीक्षा तो लेवही के पड़ी आज। का हो? आ? आज बहिने कैसे मांग वांग पटियावत हवा? अरे। कहाँ जात हा इतना सुबेरे सुबेरे? आज ऑफिस में कुछ तन जल्दी काम आ गल। ऑफिस? हाँ। इतना जल्दी ऑफिस? डेली तो 10 बजे जात रहे ना? 10 बजे जात रही, लेकिन थोड़ा सा तन जल्दी आज काम है ना, आज जल्दी बुलावा है ऑफिस में। अच्छा। नाश्ता वास्ता करबा कुछ? नाश्ता? हाँ। ना, हम नाश्ता वगैरह कर देब, नाश्ता कइला के टेंशन मत ला, हम खाना पानी खा लेब रे। ठीक, ठीक बा। हे देवर। हाँ। आलू के पराठा तोहरे टिफिन में बनाए है। आलू का पराठा? हाँ। अच्छा, दाल लेके चल जाती। रात के उबा? आय? रात के उबा? रात के? का भवा छोटका, बहुत करता हूँ? मतलब, पूछत ही इनसे कि रात के ही जल्दी अही, जैसे अबहीं जल्दी काहे की जाता है। भगवैया हऊ का? अरे भौजी, दीदी। तनी हम जात ही ऑफिस में, थोड़ा जल्दी काम है। का बोलाला कि पराठा मत दा, मुहरे नाश्ता पानी कर ले। नाश्ता पानी ओरे कर ले, ठीक है? सच में ड्यूटी जाता है? आवे में अगर हमके लेट फास्ट हो जी तो बहिनी के खाना बढ़िया से खिया उआ के सुता दिया ना। बहिनी के चिंता जिन करा, हम ही ना। कितना बार बोले बहिनी के फिकर छोड़ दे जब तक हम ही। नहीं, नहीं, तोहरी रहते हमके कोनो टेंशन है ना, कोनो चीज का। अरे तू का हमरे छोटकी खलके में ले है का? हाँ। उ बहुत सेवा करत है। हाँ, आप तो जनबे करथिन दीदी। हमके तोसे ज्यादा एकरी पे भरोसा। करा, करा, भरोसवा दगे। हाँ। दगे मतलब? मतलब पके और अच्छा मजबूत होए। अच्छा। हाँ, चला देवर, जा आराम से जाया। जाई तो? हाँ, ठीक बा, जा। हमके आए में लेट फास हो जी, कम से कम 9-10 तो बजिए जाई, कोनो गारंटी ना। ठीक बा, कोनो बात ना, चले। हाँ, जा। लेकिन तो अच्छे से जाया। हाँ, ठीक, ठीक। गाड़ी आराम से चलाया। हवा देखा। उही कपड़वा डाला रहा। अच्छा, कपड़वा आपे डाले रहू का? हाँ। बिट्टी के मना करी थी, कपड़ा उपड़ा जिन हटावा करा, कौनो चीज जिन करा करा। लेकिन वो हमार बात ना मनतीन, अपना फटाफट, फटाफट काम भी न दौड़त हिन। आपे बिट्टी धोवे लाग रही छोटका। का कपड़ा? हाँ, एहरिया आवा रच के। हाँ। ऊ ना, बिट्टी अपने आपे कपड़वा लाग धोवे लाग। हम कहे का जरूरत काम करे के, तब हथवा छोड़ के हम धोए। हे दीदी। ओसी पूछे हम कि का भा, केहू कहे से का धोवे बिना? तो का कहिन? अरे कुछ ना कहत, नाही मम्मी, हम अपने आपइ सीखइ चाहे, आखिर अब बड़ी होत ना। हाँ, वह है बात कि ना। नाई? हे दीदी, देखा, जैसे उनकर मम्मी गुजर गइन, ओकरे बाद में बिटिया रही अकेलइ, तो जैसे बर्तन, चूल्हा, काम धाम सब करत रहिन, तो उनकर आदत पड़ी तोहरी की नाई महतारी ना, उनका कभौ न मिले, और न त मिले के जरूरत बा। काहे दीदी? मतलब, इतना प्यार केहू दे पाए? हाँ, वो तो बात सही कहा तू दिया। देखा, उनका प्यारो देथू और इहो समझाऊ कि काम वाम करे जाबू तो अच्छी चीज है, लड़की के सिखावे चाहे। नाही दीदी, अबे हम बच्ची के कुल ना सिखाई कि तू काम धाम कर, बच्ची के कह दे खाली पढ़ाई पे ध्यान दा, जैसे तोहार भविष्य आगे बढ़े। हाँ। हमका कलिया उ कहत रही ना, कहे कि हमार मम्मी कहिन है। काव कहिन? का भा, काहे कांपत हू? पूछत ही, मतलब, काव कहिन ही? कहत रहिन, मम्मी कहिन है, अलमरिया में रखा बिस्किट खाए ले और किताब लेके जा पढ़े। अच्छा। हाँ, ठीक बा। अरे नाही, ई का करतिया? ई कैसन ठंडी में तोहे पसीना? पसीना ना है, उ क्रीम एक ही लगाई ना, पसीना छोड़त है। क्रीमिया तोहार आज ना और पसीना छोड़े, बस संझा होई दे। ठीक बा दीदी, तब आपो जा कुछ काम वाम कइला। हाँ, और एक बात याद रखू, हमरे जैसन महतारी ना तोहरे बिटिया के मिलब मुश्किल है, काहे कि आज के जमाने में इतनी अच्छी बिटिया केहू के मिल नाई सकतीन, हमरे जैसे महतारी के। तब उहै न, तू देखा तोहरे लड़के नाई रहन, और हमरे देवरे के ऑलरेडी एक बिटिया रही, तब उनका लेके तू टिक गयो, यही बड़ी बात बा। वही चीज ना। अब भले तू ओका पीट देथू। पीट देथू? मतलब प्यार से ऐसे। अरे दीदी, पागल हो, आज तक हम प्यार से उनका ऐसे नाई करे है। हाँ, कहत रही उ। काव कहत रही? कुछ नाई हो। हे भगवान, दीदी आज कैसन बहकी बहकी बात करत हैं। और ये हमार मनसेधु आज इतना जल्दी ड्यूटी कैसे चला गए? डेली के नियम से तो ड्यूटी के उहे टाइम है, आज कैसे एक्स्ट्रा ड्यूटी चलाता है? हमका कुछ बताएन नहीं। लागत है दाल में कुछ काला बा। कहूँ हमार बिटिया कुछ बताए तो नाई देबो नी बहुरी, कुछ बताए होए। हे भगवान, हमारा रक्षा करे प्रभु, मैं बचाया। हे, हियाँ आओ। पापा से कुछ बताए का? नहीं तो। बड़ी मम्मी से? नहीं। पक्का कुछ ना बताए? नहीं। मुँह पे का हाथ लगाए? हाथ नीचे कर। अब बोल, किस कुछ बताए का? नहीं। ना बताए? नहीं। तो अब ये सब इतना बहकी बहकी बात कैसे करत हैं? कुछ तो दाल में काला बा। चल हट, का लगे छेके, भग। जब देखा तब हमरे लगे हमेशा हिरकी रहत हूँ, कुकुर के जैसा। तोहें तो हम रसको कदर ही ना करी। उ तो हमार मजबूरी रही, बियाह कइले है ना, ना तो कि तोसे बियाह करत, नदीगाड़ू निबहरू चला गया, जौन एक ही बिटिया दई के हमरे मूड़े पल्ले पड़त यह है। अपना त ना नदिया गाड़ा बुढ़ाई गवा बा, और हम तो अभी एकदम लड़की है, जवान है, 21 साल हमरे खाली बियाह के भरान ना, जहाँ जाई थी इनकरे साथ सब कहीं चाची, चाची, आंटी कहथिन। बतावा, कौने एंगल से हम आंटी लागी थी? इनके निबहरू के चक्कर में हम आंटी बन गई है। माई जौन बाटी ना, माई तो हम छोड़ब ना। अगर कौनो बात बताए हुई कि पता चल गया कुछ ना, इनका तो ऐसे मसल देब ना कि पता ना चले। इनकर ना बाप जान पाइए, जौन महीन मोटका दू महिला क्या होती ना, हमेशा ऐसे ऐसे आँखी लिलोर के बात करत हिन। इनका तो हम पक्का ना छोड़ब, देखत भर रहा। ओ महारानी, कार्टून देखत यहाँ? तोरे बाप के मोबाइल यहाँ? तोहे कितना बार मना करे ही ना कि हमार सामान कोनो भी छुए से पहले हजार बार सोच लेवा करे या पूछा करा। पूछे से और भगवान नहीं दे हैं का? जब देखा तो मोबाइल छुई लेत हूँ। हाँ, तोरे बाप के मोबाइल ना होई, तोहर बाप देह देखत रहबू, जौन मन चाहबू तौन अपने मनमानी करबू। हाँ, सारा काम उ उपरी पूरी पड़ी है, ओका के पूरा सरियाए? उपरी हमरे ना उठावे आवत। जबान तो हमसे लड़ाओ जिन ना, ना ऐसे तोहर मुंह पकड़ नोच लेब हम। चल सीधे उठ। जबान लड़ाई सीखे बाटिन, चपर चपर, नान कहिन। यही चाल रही तो तहर महतारी ना निपुर गए तोहें छोड़ के। महारानी, ई कुर्सी तोहें बरे आइके बैठी है का? हेलो, तोहेन बरे रखे मचंगा प बैठी, हाँ, उतर नीचे। हाँ, उपरी सरियावा। हमके उपरी सरियावे ना, हमार मम्मी ना सिखाइन उपरी सरियावे। तोहर मम्मी ना सिखाइन तोहें उपरी सरियावे, का सिखाइन तोहर मम्मी? कुछ सिखाए हैं तोहर मम्मी? उपरी सीधे सरियाओ, हमसे जबान लड़ोबू ना, तो सोच लो हमसे बुरा के होए ना, हियाँ तोहर माई या बाप ना है, तो बचाई लेही। उठावे के क्यों उपरी? अरे छोटकी। टूटे नहीं पावे एक भी उपरी। का होता? उ दीदी, इनका हम कितना बार मना करे बाटी कि तू गोबर सोबर जिन छुआ करा, हाथ खराब होइ जाए, तो ये नहीं सुनतीन हमार बात। हम कुल देखत रहे। उहे चीज ना, इन्हें माने के चाहिए हमार बात ना। देखत रहे। जौन कहे थी इनका हम। वही हम कपड़ा उतारत ही, देखत ही, तू एका कहत हऊ मार मार के कि उपरी पलट। छोटका, ई कुल अच्छी बात नाई हवई। हम तोहे काले से नोटिस करत ही, हम बोलत नाई है खाली। और देवर के सामने बड़की सिधवा बनी रहबू। हाँ, तो का करई? सिधवा ना बनी रही, तो दिखाई का उनका हम कि हम सौतेली महतारी ही, इनके साथे सौतेलापन व्यवहार करी थी? दिखाई का? तू ना ढेर जिन बोलू बीच में, क्यों बीच में आवे कोशिश ना करू, बताई देत ही। ई माई बिटिया के मैटर या, इतनी अच्छी हो तू ना, तो इन्हें संभाल ले तू, और दूसर बियाह ना कई लेतेन। आइन बड़े दूसरे के लेक्चर दे बरे कि बहुत हम खराब काम करते यार, इतनी अच्छी रहो तो संभाल ले तो तब जानित। और तू ज्यादा ना, क्योंकि सामने ऐसे आँख दिखावे कोशिश ना करू, मुंह ना चलाऊ अपन। एक उपरी वो सरियाओ तो उपरी सरिया के। हाय रे मम्मी, तू उपरी तोड़ डालू, इतने मेहनत से हम उपरी पाथे रहे हैं। इधर आवा, उपरी कैसे तोड़ू? तार हिम्मत कैसे भाई उपरी तोड़े के, हाँ? तार हिम्मत कैसे भाई उपरी तोड़े के? कैसे हिम्मत भाई? मना करे रहे ना, एक भी उपरी टूटे के ना चाही। कितना मेहनत से उपरी पाथी जात, पता है? ना पता है? तोहका तो आज हम छोड़ब ना। तोहका ना आज हम घिसिया के ही ना, आज मारब, छोड़ब ना तोहका। आज के बाद ना तू मम्मी का भूल जाबू हमका। और खबरदार, अगर आज के बाद हमें मम्मी कहू तो, तोर महतारी ना होई हम, समझे? तोर महतारी ना मर गई, हमरा सीना पे मूंग दले खातिर छोड़े बा, समझे कि नहीं? कुकुर नहीं तो। चल तोका आज हम बताई थी, चल तोका बताई थी। हाँ, हेलो, एक काम करा देवर, अब तू पीछे का निकला। हाँ, देखा, वो घेराई के लेके जात हन बिटिक, जब फटाक से तू निकला, अब हाँ उनकर कुल हक्का बक्का पोए पोए होइ जाए, मोए मोए कह चली जइहीं। हाँ, ठीक बा, ठीक बा। अब तू गऊ, बहुत उड़त रहू ना, सीधी बनत रहू सबके सामने। अब यहीं से तोहार खिस्सा खतम। आज तो ना हम छोड़ब ना। बहुत तू मनमानी करे लगी यहाँ अपने ना। आज तो हम सिखाए देब सौतेली महतारी आखिर में होत हिन का चीज। आज तो ना हम सिखाए देब सौतेली महतारी का होत हिन। अरे, का करत है? हट जा, तू बीच में नहीं आओ, बताई देता ही। आय, आय, बोला, छोड़। आज के बाद हमसे जबान लड़ाबू? नहीं, छोड़ दे। जबान लड़ाबू? जबान लड़ाबू? छोड़ दे। छोड़ दो दीदी, हम कहे। तोहे कहे ना ओका छोड़ दे। तू क्या हो तू बोले वाली? के नाई होती? करे, तै नागिन है कि मेहरारू है रे? हाँ? ये कहता लिया, हमरी मुँह पे बतिया दिले, फूलमतिया, के कसाई मत भी लइका के पीटत हिया बहिनी। तू सही कहत लो भौजी, तू सही कहत लो, हम बतिया तो लोग ना मानत रहनी है। हम एकरिए मुँह में खाली पागल भइलनी है। करे, करबी ऐसन काम? हैं? दर्द होता, छोड़ा। दर्द था, हे लइकिया के ना दर्द होता, ई 2 साल के लइकी बेचारी, एके दर्द ना होता, हैं? बता, तुमसे बियाह कैली सही? छोड़ दे, दर्द होता। बियाह कैली, काहे के बियाह कैली, बता? तू कहली कि हमार लइकी पाल पोस के तू बड़ा करबी, सेवा पानी करबी, हमरो सम्मान करबी, भौजी के सम्मान करबी, ये करबी? बोल। ठीक है, ना ले आई। ठीक है। हाँ, तोहरे तोरे बिटिया ठीका नाहीं ले बाटी। हमरे शादी के अभी 1 साल भवा खाली, अपने शादी पूरा भी अच्छी तरह से हम एंजॉय भी नाहीं करे। चली तोरे बिटिया के जिम्मेदारी संभारी, हमसे कुल ना होए, समझा? अगर हम ए घरे में अगर अच्छा ना बनी रही, तो ए घर में मान सम्मान और कदर कैसे होत? सही कहती। तोरी जैसन मेहरारू जेकरी घर में चल जाए ना, उ घर बर्बाद हो जी, नाश हो जी, बसी कब्बो ना। अब तू घर में रखे लायक ना ही, अब तू यहाँ ना रह, तोके निकाल दे। बहिनी। सब ना तोहरे वजह से होता है मोटका। ए, तोहरे वजह से ना ही, तू छोटी मोटी लड़की के ऊपर रहली, तू। तू तो हम ना ए घरे में तोहरे मुँह माया, तोहरे बिटिया के मुँह माया से ना है, बल्कि ए घरे में हम धन दौलत और रुपया से प्यार करत रहे, समझा? तोहरे जैसे मनसेधू क ना बहुत ठेंगा देखाए ही, और हमार मनसेधू कोनो मरा नाहीं रहन, हम खुद ओका छोड़ के आए ही। पैसा खातिर तो हमरे के तोहे तो ना हम छोड़ब ना। ए, ई बात हमेशा याद रखी। देखी तो आखिर तू कब तक हमरे हाथ से बचत हुआ चिल्हू अब। हमरी समनवा धमकी देबी, आय? ए कुत्ता, कुत्ता? तै तो बीच में बोले जिन, नाहीं तोहर ना उ हाल करब ना, कबो सोचे ना होबा। एक केस लगाई देब ना, जिंदगी भर के लिए जेल खाबा। एका समझ ले। हाँ। कवन तू केस लगाई देबू? हम ये केस लगाउब कि हम दूसरे घर से आए, हमारे होई गए यहाँ 3 महीना शादी करन, हमें मानत जानत ना, घर में मिलके मारत हा। ये केस लगाउब। मारत है? हाँ, मारत है। मेहरारू के बीच में केहू ना होला, तू मेहरारू देखा, देखाओ। काट दे, काट दे, काट दे। छोड़ तो कही थे। छोड़ी। छोड़। ढेर बौरा जिन, बताई देता ही। अरे, कॉलर हमार पकड़ लिया। हाँ, पकड़ा। पति परमेश्वर। तोहार पकड़ा। तू बहुत ज्यादा जिठंसाई दिखावत रहू ना। तू बहुत बनत रहू ना। तोहार तो हम लटाई चाप देब। पुलिस कैसे बुलउबा? पुलिस कैसे बुलउबा? कैसे? कैसे पुलिस बुलउबा? तू हट पहले, तू घर में ना रहबी तू हमारी। पुलिस नहीं आए घर में। तू फोन कराओ पुलिस को। अगर पुलिस आई गई, हाँ, तो जान ले, हाँ, का होई। हाँ, जौन भैया एड्रेसो बता रहे हैं, आप आवई। मरबा तू? हाँ, तो ठोबा। जा दे, तू नारी है, महिला है, औरत है, ऐसे ना मारत है। हाँ, हम नारी है, महिला है ना। मती लड़की के केतना सतावत रहली है। सतावत रहली, हाँ। छोला, चाउमीन, पिज्जा, बर्गर कुल लिया लिया के तोके चोरी चोरी देत रहनी है। ज्यादा बहनी, अब ई घर में ना रही, ज्यादा घर में ना रही। घर में तो रहब हम। देखी थी हमें के घर से निकालत है। निकाल के दिखाओ कि अपने माई के लाल हो तो। माई के लाल? हाँ, माई के लाल। का चिंगारू? देख रहा है साहब, देखिए, क्या बात है? ये। यही महिला है? हाँ। सर, हमको ये लोग बहुत मार रहे हैं, सता रहे हैं। अरे बस करो, बस करो, हम जान गए हैं, सारी बात हमें चिंगारू बता दिया है। तुमको पता है एक बच्चे के मारने के जुर्म में क्या हो सकता है? आईपीसी धारा 323 के तहत बच्चे को मारने पीटने और 324 के तहत बच्चे को जख्मी करने और 325 के तहत गंभीर रूप से जख्मी करने के तहत तुम 7 साल की जेल काट सकती हो, अगर ये सिद्ध हो गया कि तुम बच्चे को मारती पीटती हो। नहीं साहब। और अगर जानलेवा हमला करती हो तो 307 का भी मुकदमा हो सकता है तुम्हारे ऊपर। इतने ना साहेब, 1 से लेकर पूरा 100 तक जितना धारा हो, पूरा करी पर लगावा, काहे से के घर में हम ना रखो। हम 307 का धारा इसके ऊपर लगा सकते हैं। दीदी, बचाई ला। 300 तक। दीदी। लगाओ साहब, लगाइए, लगाइए। एक बात सुनो, हमारे पास फिलहाल अभी महिला पुलिस तो नहीं आई है, बिना मुझे छुए तुम गाड़ी में चलो, बैठ जाओ। नहीं साहब, हम ना जाब, हमसे गलती होई गई साहब, हम ना जाब, मैं छोड़ दा। अगर तुम ऐसा नहीं करती हो, थाने में चल के बयान दो, हम क्या करेंगे यहाँ बताओ, हमको भी साहब, हम थाने ना जावा चाही, हमें बहुत डर लागत है। महिला ना लेके आओ, पुलिस तो हम है ना, हम एकर मरद हई, लेकिन अब ना, ये के हम लत्ती मार के ना, ना रे चियरुआ, तोरे साथे ना जाइम। चियरुआ? ये तुम्हारा काम है, गाड़ी में बैठाओ इसको, थाने ले चलो। नहीं साहब, साहब, हम थाने ना जाब। साथ ले चलो, चलो थाने ले चलो। साहब, हम थाने ना जाब। हाँ, हाँ, साहब, हमें बचाइ ल, हम थाने ना जाब। साहब, देखो, कुछ नहीं कर पाएंगे बेटा, तुम उठ जाओ। साहब, हमें बचाइ ल, हम थाने ना जाए। हमें बहुत डर लागत है, पुलिस मारी डंडा, डंडा। उठो, तुम उठो, तुम उठो। तुमको कुछ समझ में आता है? एक बच्चे को मार रही हो, नाबालिग बच्चे को। साहब, हमें समझ में आवता। अगर तुम्हारी सगी बेटी होती, तुम क्या करती, बताओ? सगी बेटी होती तो ओका हम प्यार से दुलारी, खियाई। ये बेटी नहीं किसी की? हे देवर, खड़ंजा के जाए दे। हाँ भौजी। किसका खड़ंजा है? अरे यही खड़ंजा नाम है हमरी मेहररुआ का। इसका तो मुंह भी खड़ंजा जैसा है। चलो। हाँ साहब, हम चलब, काहे कि हम गलती बहुत बड़ी करे और ये गलती की सजा हमें मिले के चाहिए। बच्चे को मारती पीटती हो तो तुमको 7 साल की जेल होगी। साहब, हमें जौन सजा मिले, हम सब खाए के सजा भोगे के लिए तैयार है, बस हमें लेके चलेंगे। बताओ, तुम्हारी तुच्छ हरकतों से तो मुझे तो शर्म आ रही है। तुम जेल में सजा काटने के लिए तैयार हो, लेकिन अपनी गलती माफ करके कि बच्चे को नहीं मारूंगी, ये नहीं कह सकती हो। सर, हम सब गलती माने के लिए तैयार हैं। एकरी चलते जितना मेहरारू कुल बिगड़त ही, देख देख के, ई कैसन मेहरारू, अगर साफ बताई यहाँ पे, अगर ऐसा इल्जाम लगावत ही, अगर कौनो मेहरारू और सौतेली आई, तो ऐसे ही ना करी अपने घर में, नशा है। हाँ साहब, हमरे हाथ में हथकड़ी लगाओ और हमें ले चला, हम यही काबिल है। तुम चलो, चलो गाड़ी में बैठो। साहब, हमारे मम्मी के मत लेके जा। देखो, एक छोटी सी बच्ची होके बोल रही, हमारे मम्मी को मत लेके जा। बिटिया, हमें माफ कइ दा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। नहीं, तोके माफी वाफी कुछ ना। ना बहनी, काहे के रोकत हू, बतावा, काहे के रोकत हू? ए चिंगारू। पापी है ई। ऐसी महिलाओं पे यार शर्म आता है। इसको बोलो थाने चले, हमारा हाथ होथ कहीं ना उठ जाए, हम महिला को छूते नहीं है वैसे। ठीक है साहब। चलो गाड़ी में बैठो। हाँ, लेके जाए साहब, लेके जाए। जा ना बहनी। ना बेटा, कोई दिक्कत हो तो बताना। मत लेकर जाओ। मम्मी के बिटिया, चला छोड़ दे तोरे, पहिले तू थाना चला हमरे संगे। चला। एक काम करे साहब ना, छोड़ दे, वो ऐसन गलती उनसे ना होए। अब भौजी, तू पलट गइलू। अरे, एक ठे मेहरारू है कि एक ठे मेहरारू के दुख ना समझब हम, त का समझब? मैंने अपनी आंखों से देखा है किस तरीके से वो मार रही थी। हम कोर्ट नहीं मानेंगे। सर, एक मौका प्लीज दे दीजिए और। देखा था हमार भौजी कितना बढ़िया है। हे देवर, एक मौका बस और दे, खड़ंजा क बोलाल देवर। देखनी साहेब, हमार भौजी कितना बढ़िया है, ई दुख दर्द समझत है मेहरारू का, लड़की को। कल का ये ना हो कि दरोगा साहब आए थे और कुछ हुआ नहीं, बता दे रहे हैं तुमको अभी से। फिर मेरे ऊपर कुछ आना नहीं चाहिए, तुम अपना वहीं हैंडल करो। मैं तो छोड़ दूंगा, अभी तुरंत ही रिपोर्ट लगा के छोड़ दूंगा। बस 151 चालान करूंगा, छोड़ दूंगा। छोड़ दे, भौजी ना जान तू, हाथी का दांत जब बहरे निकल जाला ना, तो अंदर ना आला, ओकर हाथ बहरे निकल जाला। जाए देवर, ओका एक मौका दे दे देवर, जाए दे। लेकिन एक बार थाने जाना होगा। 7 साल बिना बेचारी जेल होइ जाए, के बिटिया के देखे? कहो बहिनी, तो बलाई साहब पूछी, अगर सही से रही तब एक ही पारी मौका दे दी बलाई। बुलाओ, तुम बुलाओ। देखा देवर, बिटिया के तो हमहू रख लेबई, लेकिन 7 साल बिना ओका जेल होइ जाए, उ का करे अकेले मेहरारू जेल में बेचारी। खड़ंजा, इधर आओ तुम, इसको समझा लो। मैं तो जो कहना था कह दिया हूँ, नहीं तो बता दो, 7 साल की जेल होगी इसको। हाँ साहब। हम कुछ कर नहीं पाएंगे। तुम ठीक से रहोगी कि नहीं घर में? हाँ साहब। अगर दोबारा मैं सुना तो बता दे रहे हैं, महिला पुलिस साथ आएंगे, तुमको पिटवा के ले चलेंगे हम थाने। साहब, आज से हम वादा करी थी, इनका अपने बिटिया से भी बढ़ के मानब, और हम यह वादा करी थी कि आज के बाद या कभी भी हम अपन एको सगा औलाद ना पैदा करब, इन्हन के जौन भी होए सब कुछ हमार रही है, इन्हन के अपन मांगब। तुम्हारे कहने तुम्हारी पत्नी को छोड़ रहा हूँ, बता दे रहा हूँ। साहब, हमके मेहरारू को भरोसा ना, आपके कहते कि हमको तोसे ना, तोरी पैसा से, पैसा खाई तोरी है, नहीं तो अभी तो वो माफी मांग रही है। हाँ चियारू, मैं माफ कइ दा। चियारू? हाँ। देखी साहब, मर्द के चियारू बोलत ही। अरे यार, तुम्हारी पत्नी है, चाहे तुमको चिंगारू बोले, चाहे चिंगारा, हमसे क्या मतलब है? आपका मेहरारू भी आपको नाम लेके बुलाती है क्या? अब देखा, सबका मेहरारू होत है ना, पर्सनल लाइफ होत है। हमार मेहरारू तो हमें मोछियाहू कहि बोलावत है। चियारू। भौजी हो, पुलिसो में मौका लगत है। छोड़ा, जाए दे। ए, चिंगारू, एक बात बिट्टी के लेके जाई घरे में। हाँ? ठीक है, हाँ, हाँ, बहनी के ले जाओ। और तुम सुधर जाना, आखिरी बार बता रहा हूँ तुमको, वार्निंग दे रहा हूँ। आखिरी बार है ना, अब हमसे कबो गलती ना हो। और तुमको बता दे रहे हैं, सही से रहना, नहीं तो इस बार ना आएंगे तो सीधा उठा के ले जाएंगे और जेल करवा देंगे तुमको। नहीं साहब, अब दोबारा ऐसा गलती ना होई। आप जौन इतना दूर आए, कष्ट करें ना, आप जा सकत हैं। धन्यवाद। ये लहजा है तुम्हारा, धन्यवाद आने के लिए, जाइए, है ना? जी साहब। दरोगा साहब बढ़िया समझा दी, हमको भरोसा ना है एकरी पर। भाई, ये तोहार मेहरारू हो, हम कितना समझाई, जितना समझावे के रहा, समझाई दी। चियारू, अब ऐसन हम कबो कुछ ना फिर चियारू कहला साहब, एक अरे यार, चिंगारू कहे चाहे छिनारू कहे, हम जो कहना था कह दिए, अभी हम जा रहे हैं, ठीक है? और बार बार फोन करेंगे तो सबको उठा के ले चलेंगे थाने में। ठीक है साहब। साहब जी, यो सबा मौगे लगत। ए, आज के बाद गलती ना करबी? तुम्हें का जरूरत रही पुलिस बुलावे की? घर के मैटर घरों में ना सुलझा ले के चाहिए? सुलझा ले के चाहिए। तू हमरे मुंह पर खूब बढ़िया से बतिया तले, फूलमतिया, हमरे लड़किया के सतावा तले, तो भौजी ना कहे तो हमके विश्वास ना होत। ना, अब हमसे लड़की के हमरे सता के रखा तले कि कोई बतईबी तो तोके मारब के। तोरी देखी देखा पूरा गांव के मेहरारू बिगड़त हई। नहीं, अब हमसे गलती हो गई, अब ऐसे कबो ना करब, ठीक ना? ना करबी? नहीं, अब कसम खो। कसम खाई थी, शिकायत के मौका ना देब। चल। ठीक। आज की बात सुन ले नी, त एजा खन ना बोई, माटी में तोके तोप दे। नहीं। बता दे। ए, खड़ंजा भौजी, आवा, चला पराठा बनाए।